प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएँ हम, बुढ़ाई दाव में तोहरी बाहों में मर। बहुत टॉप गाना रहा है, जाना है। हाँ, खूब टॉप काहे गाना रहे। माई तू खुद सट के बैठी हऊ। अरे कतना कूड़ा कबाड़ा है घरवा में भरा बाटे कि जैसे कि होबे न करे। एक हमहिन बाटे साफ सफाई करे के, बाकी सब ऐश के जिंदगी काटे वाले हैं। हमार बुढ़िया है, बुढ़िया के तो कोनो चिंता फिकिर नाही बा कि घरे में का जरत बा, का बरत बा। और यह घरे, ओह घरे छुछुआई के बैठी रही, एकर बात ओकर कही, ऐसे बात ओसे कही, दरबार गांठे रही। आ हम जौन के एकेल कामे में बिजी, बिजी। अब बुढ़ऊ हमार ओहू कहूँ छुछुआत होई। अरे जेठवा के ऊपर आषाढ़ लागेला, चला देखि आई भोले मलमास लागेला, चला देखि आई भोले मलमास लागेला। अरे जेठवा के ऊपर आषाढ़ लागेला, चला देखि आई भोले मलमास लागेला, चला देखि आई भोले मलमास लागेला। काम हो गइल बाबा, अब ज्यादा झाड़ू पोछा ना करी, औरो तो काम बात है। बूढ़ा के चिंता ना हो, जाए दो, चलिए हमके कुल करे के बा, हमके चिंता। का कहीं पतोहिया नहीं दिखा दिया, का जानी का कर दिया। पतोहिया, अरे हे पतोह रानी, हियाँ आवा। अरे बाबू, अरे बैठा तू, का करती रहे? अरे बाबू, का करत रहन होई के जाना था ना, घरे के काम काज इतना ढेर के बा, अम्मा के तो रहता ही पता नहीं कहाँ। अरे होई गया, अम्मा के छोड़ा चक्कर। जाना था बाबू, दरबार अम्मा के तब गांठी होई। अरे होई गया, गांठी होई बुढ़िया। तो का है बाबू? अरे बैठा पतोह होई। अरे होई गया, ठीक बा बाबू, तने। अरे बैठा तू। अरे छोड़ा, कब आज बाबू सही है, चला। सियान है ना, सियान के मतलब सामने ना बैठे जाए। चलो ठीक बा। अरे तो होई के बैठ जा, जब हम कहत हई तो। अच्छा ठीक बा, तू कहत है बैठ जात है, लेकिन अम्मा को डेरी बा। अरे उ का करे बुढ़िया बा? अरे बाबू, अम्मा चक्का बिचक्का में आई तो जानो तो प्रॉब्लम बड़ी खड़ी हो जाए ना। का खड़ी हो जाए? अरे तू मार जाबा, हमहू को मार गड़ही डटही। और का है बाबू, काहे बोला है? वो बात साफ साफ बोला बस। अरे पतोहिया, ई का भाई? एक गाना हम याद करे हम तोके खातिर। का बाबू, गाना हमके खातिर? अरे हाँ पतोहिया, बस तोके खातिर याद करे रहन। का कहीं हमरे बाबू के मन में का चलत बा, सुने ले कौन वाला गनवा है। ठीक बा बाबू, गावा। गाई? अरे यार, कैसे कर, हाँ, रुक जा, अच्छा, रुक, पतोह रानी देखा तो हम खातिर गनवा रेटे रहन। अच्छा बाबू सुनावा, हमहू सुनै खातिर बहुत ज्यादा बावली है, सुनाई दे देखी त कैसन गनवा बा। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएँ हम, बुढ़ाई दाव में तोहरे बाहों में मर जाएँ हम, हमारा बुढ़ाई कट जाएगा। का बाबू, बहुत टॉप गाना रहा, जाना रहा। हाँ, खूब टॉप काहे गाना रहे। माई तू खुद सट के बैठी हऊ। ए बुढ़ाई दाव में तो मरा था ना, उहाँ का पतोही के झांकत हन, पतोही के बाहों मर गई। निपुर कहाँ नहीं जाता बहिनी? चुप रहो। अच्छा, चाय के नहीं दे। बैठ पहले तो। ना बैठो। ई ओकरे के फगुआ आवत बा ना, तो वही फगुआ सिखावत रहे कि हम बच्चा ऐसे छोट छोट रहन तो अपने भौजाई से गावत रहन। ये फगुआ बाहों मर जाए पतोहिया के। नहीं बा, अम्मा, हो गया, ई तर्ज रहा है बाबू। ई तर्ज बतावत रहन कि ई तर्ज पे बनाए रहन से फगुआ गाना। हाँ, तो हमको सुनावा। अरे, तोरे लाना है बुढ़ी, बताई तू ना सुन। हमरा ला कहे नहीं बाते। बड़ा कठिन। हमरा ला नहीं बधिया न सुनावत रहन में ऊ, का सुनावत रहन फगुआ? हाँ, हाँ, फगुआ सुनावत रहन। फगुआ सुनावत रहन, यहाँ चिकन आवत रहन, बाहों मर जाई। कहवा के यहाँ चोदी बा का? हम बुढ़ाई गाँव का भी ऐसन बतियात हैं। अरे तो शांत होई जे, रच के होई के गाना वाना सुना तो मार हचहचा के धई दे। नहीं रहते घरे तब हमार मजा रहत है। मजा काहे ना रहे, पतोह बाने। नहीं ए भतार काटो, खूब एक सट के बैठी हैं, नहीं आज सब के ससुर हों। रास्ता में सब धोई के पी ले हैं। अरे तो बुढ़ी वाला लड़ी बतावे बढ़िया रहते, भला पतोहिया से रच के चुम्मी चुम्मा लेके प्लानिंग बनवत रहा, पता न कहाँ से प्रकट हो गई हुई राक्षस ऐसे। अरे हो जा तो जे आब, जे घास न जाबे का? ना जाबे घास, कद जाई है? अरे है यो पछे गई ना पूरी। मिली गई ना घासी, जे घासी लेके हंसिया। उनका नहीं जा सकते। हे माई खाई के पली है, नहीं दे मोटान है। दूध भर खाई कह दे खाई नहीं, न गोबर उठाई न कुछ। अरे तो का करबे यार? दुधवा लागे ताकि मचकबे ओके। अब डेली जाए, न तू खाबे न केउ खाए। डेली जाए, पैसा कुल लेके जा सीधा। लतना, लतना मोटान बा बुढ़ाई गउ, जवानी चढ़त बा। अरे, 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 पतोहिया, अरे राम रे, अरे राम रे। हाथ जोड़। हम तो हाथ तो तोड़ देबे। अरे बुढ़िया मोटान है, मोटान है। हाँ? बताओ, अरे करिया पे मार दिए, पतोह झर मार देना, आँखें फूट जा। जा। अरे रे, अरे बूढ़ा मर जाती तो मजा आई जाती है यार इनके। अम्मा, कजिया ना करा, हो गया। हे, का देखत है? हम बड़ी देखत रही। जा भाग यहाँ से। तहार ढेर जवान चढ़ी बा, हाँ? अरे। मैं जवान में पानी भर कर हम मिलावत हूँ। रुका है। अरे, ओरे बापा, बचाओ रे, नतिया। अरे, का भाई? का भाई, अम्मा काहे मारत है? मोटाई गई बा, भैंसिया मोटाई गई बा। उठे, उठे, अरे उठे। रे, मोटाई गई बा माई, खाई के। ओए, खाई, खाई, जवाब, का बात भैया? काहे के तुम झगड़ा कर लेते? अरे, अरे, सुन, सुन, सुन। का है? हाय दे। मर जाए, चली जाए सिरसा। बेटा, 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 बनाओ। अरे, बेटा, ना मारी देस। काहे बदे मारे से? अरे, बेटा, ना, ना जानते, पतोहिया, कहती रे, बाबू हो रच के गाना हमके सुना दे, फगुआ वाला। वो रच के सुना दे, ई उल्टा सीधा समझ के आज हमके मारे लगी। अरे मार काहे ना जा, तोहर आदत ऐसे ही खराब है यही। नहीं रे बेटा, ना सुनत है। ये जानत है फगुआ नहीं, गावत है तोरे बाबू पतोहिया मर जाए, ऐसे गलुआ है, ऐसे सुहरावत रहे। ले बाबू। अरे नहीं बेटा, ना वो तर्ज बतावत रहन। तर्ज बतावत रहे, सुधर जा बुढ़ाई है, हैं? का सुधर जाई? जवानी में सुधरे तो धकास हम बुढ़ाई में सुधरी। का कहे है? अरे कहती हम का सुधरी है? तब सुधरबा नहीं, यही काम करबा, पतोह गई रखबा। अरे तो पतोह कहाँ रखत है हम? और ये बस ऐसे गाना वाना सुनाई है तो कोई पतोह रख लिया है, हाँ? कहाँ के जीत है? भाई ऐसा करत हम भाई, टोला मोहल्ला में करी ना चालक पहिए तो फिर तू समझे। चिल्ला बे, हंसे जा बे, हमरे सुनित का कहीं, ये तो यो बुढ़िया मरत बिया ते शोर मचावत बिया। जब ये पतोह चुप कर देखी ना, आज तो हमने धरते देख नहीं कहा। काल कुल गाँव देखे। अरे का देखे? ना देखी, क्या ना देखे कुछ? देखा मतलब पतोह रखबे। अरे कहाँ, कहाँ गई? जो मचा बस, इस घमास दी। सन्ना से हम दे दे जहर, हम खाए के निपुर जाए तो खो राखा पतोह। अरे नहीं बल्कि से भला जौन बाटे हमार काम बन जाते, लेकिन दे देते भला जहरवा में निपुर तो जाए कम से कम। अरे बूढ़ा ऐसा नहीं, जहर काहे के देई? अरे हम ऐसा पतोह के रखबे न करब, तू ही तो हमरे जिए के सहारा हऊ। तू मर जाओ, हम मर जाबे। काहे के हम तू निपुरबे, हाँ? हम निपुर जाबे, हम इसके नगदौ रहे, तू निपुरबा, तू पतोह के दे राखे। अरे मैं बेटा ना थोड़ी ना रख पाए। अरे बूढ़ा ऐसा गलत जिन समझा करे, देखे गलत शब्द न सुना करे और न समझा करे। जा कुल मिलाई के, अब देखो पतोहियो गई, कैसे बतला, बतला, बताई थी, अब जा तू सीधा घासे, घासे। अब जा तू यहीं बैठा रहे, नहीं आज कूने कूने लग गई देबै। अरे जा तू, हमके गलत ही समझा थी। का बताई पतोहियो नहीं दिखाता, लगत गई घरे का। अरे इसके बतलात रही ते ए उंगन मर पड़ी, उधर उखड़ पड़ी। आवत तो मजा आई। का बाबू? अरे आइए पतोहिया। ई कहत है बाबू। हाँ। जाना बाबू, अम्मा गईन? हाँ, हाँ, उ तो गई, उ गई। एक बात हुआ बाबू, बोला बतलाब अम्मा हराम कइ देहे हैं। अरे उ बुढ़िया एकदम निक, हमार त जीना हराम कइ दे, जिंदगी एकदम नरक मचाई दिहे बा। रिश्ता लागत हो के त्याग दे, ओकर मुँह न देखी कि कौन मेर की बा। हाँ बाबू, हम कहत है बाबू, अम्मा के छोड़ देता तो अच्छा रहा। हाँ, हाँ, अरे पतोहिया तोरे वजह से हम ये घर में टिका नहीं, इतना चला जाए तो। सही बाबू। हाँ, हाँ, तो ये ई कहत है रे कि आज हम ते फरार हो जाए। अरे बाबू, ई तू का कहत है? अम्मा सुनही का कही, तो बेचारू कैसे रही तड़प के, और गांव देश के सुने तो का कहे बाबू? कहे, अरे 80 साल के बुढ़वा के संगे पतोहियो के मोटाई चढ़ी बा, चली गई। कतना बदनामी होए, हम ना जाबी सब करे। अरे चुप रह बे, उ बड़ी, बुढ़वा लड़िया के ये बातें में नाम नहीं उठा कर। अरे नहीं बाबू, कतना वही सियान है, देखा तू गलत करत बाबू, ई सब ना करे। अरे नहीं पतोहिया नहीं समझत है, तोके रानी बनाई के रखा। जाना था ना, इतना जितना कुल मत जाए, जतवा बना, कुल तोरे नामे करवा दी। रानी भर के राजगद्दी पे बैठबे। का बाबू, सही कहा? हाँ, ये चल, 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 आज फरार हो जाए, और कुल जाए जतवा तोरे नामे कर दे। और ने उड़ हिले पेड़ तब कुछ न पाई। ओने सही कहा बाबू। महतारी बेटा मर जाई। जाके हम जल्दी से ओढ़ना कपड़ा लेके अब हमके तो अच्छा नगद नेवा नहीं जनात बाटे। अब बुढ़ऊ के कहे में कुछ हमको अच्छा राह देखात बा। चली देखी का करत है बुढ़ऊ, कहाँ ले चलो। पतोहिया, ए पतोहिया, बुढ़ऊ, का करत हैं हम भीतर हम दिखातो नहीं तुम लोग। पतोहिया। का बताई? अंदर वो नहीं है, न बुढ़ऊ नहीं बाते, न पतोहिया ही बाते। का बताई, कत्तो लेके फरार तो नहीं भय? अरे का भय माँ? भय का बेर मा हऊ? अरे कैसन बिगड़त है? बुढ़िया वो कैसे पतोहिया? हाँ। बुढ़ऊ से फरार भय। का कहते? और का जब देखी ना कुछ नहीं बाते। पतोहिया अपना बैग वैग सब गहनी गुड़िया लेके गई। हाँ। अरे बाप रे, बुढ़ाई दा बाबू के शरम में आवे चाहे ना तो समझावे चाहे ना। नहीं देखे, काल्हे ना खोरे गरियावन है। मोटान। अरे हम कहते ऐसे ही बिगड़त रही हो बे। चल अच्छा देखा जाए। हाँ, चल। चला। गाँव मोहल्ला सुनत का कहीं। अरे हे पतोहिया, बढ़ी रहो, बढ़ी रहो, नहीं बा, कोनो देख लेही ना, तो धावा बोल दे, बुढ़िया वो बेटा लो, दोनों ना जल्दी लिया। सही कहा था बाबू, चला। ए। ये अम्मा। का? कहा थे, आते वहन का आवत? अरे बाप रे, चल, चल, यहीं, यहीं लुकाई जाए तब से। चल, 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 हाँ, हाँ, इधर, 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 इधर लुकाई जाए। आओ, आओ, यहीं बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। चल, चल। का बताई, इहे ताप के गनवा गाई दी का? अरे मजा मारे बुढ़वा पतोहिया के भगवाई के, अरे मजा मारे बुढ़वा पतोहिया के उड़ाई के। अरे का बाबू, तू नरक मचाई दे है। का ये, का ये? अरे बाबू, अरे बाबू के लाई ले हम रे। अरे बाबू, अरे, अरे। अरे, हथियार मचान है बुढ़ाई दाम। अरे रे, अरे बूढ़ा जात रहा, बचाओ। अरे बचाओ। अरे बचाओ, तो खातिर पायल लिया जात रहा बूढ़ा। तो है बिटिया का ले। अरे बूढ़ा, ये मैं बाजार से लौटा के सेमू सब्जी पर चल, ए, अम्मा, पकड़, पकड़, ले, ले, चल घरे, तनका भी हाँ, बात चल, हाँ, चल, ले चल। क्या? चल। ठीक है, अरे, ले चल, ले चल।